अपन खेतवा ये आई? हाँ। अच्छा, रुका रच के, रुका, फोटो ले ले। एक फोटो, दुइ फोटो। का रे, हे, हे। हाँ। ई का करत है तैं? अरे, जैसे अपन खेत आए ना बाबू, हाँ। भुला जाइत हम, फोटो अगर लेहे रहब, कब हम भुला भुला खेते में आउब तो निकाल के देख लेब। दुपहरिया होइ गइ बा, पता न का धान कुल मिली करत बाटेन है, और एक मिली घोड़ा के साथ बाटे ससुर, खाए खाली सोवा है ने। 9 बज के बाटे, इनका ससुर खेत ना नहाई है, खेते बारी में काम करे के बाटे। काज नहीं का ससुर रतिये भे मोबाइल में देखत है, पगला सार। रुका ससुर, इनका से बताइत हम। का रे हे दुल्हनिया, ननका, बिट्टी रे, सब सारे बहिया है नहीं। ओनहु एक जनी बाटिन खाए लेहिया रही है बे, मेकअप चोपर नहीं बस सोई है, न खाना बनावे खोस बाटे, न कामे धंधा खोस बे इनका सही खो। रुको हम देखत है ससुर, सोवा हन गाँड़ बाई के ससुर ओढ़ के इनका ठंडी पाला बाटे है लाग बा। रुको देखत ही हम। का रे हे बरधवा हे, अरे ससुर मतिये मारी तोहार, मच्छरदानी लगा के सोवा बाटा। हे रे, उठ जा। का बाबू? का बाबू, ससुर करत बाटा, कपारे पे घाम आए बाटे, कोनो चीज की चिंता बा तोहईं? अबे बाबू, हमार नींद नाहीं पूरी भई बे। कितना सोबा ससुर, रतिये में तैं मोबाइल में का देखत है, हाँ? मोबाइल में रतिये के बाबू हम मैच देखत है, आईपीएल आवत बा ना। आईपीएल देखत है ससुर, कोनो लड़की से बतियात है तू? लड़की वड़की से नाहीं बतिया, जानते हैं, रात भर मैच देखी थे और दिन में सोई थे, हमका सोवे दे। ए, ए, चला हाँ, खेते में चला ससुर, बदरी केहे बाटे है, गेहूं बांधे के बाटे, चल। तो बदरी के भगवान कद बरसई? अरे पगलेट ससुर, बरस नहीं है तो काऊ खाबा? हाँ, रोटी उतरा थे तोहरे। तो काऊ खाब, खाना खाब और काऊ खाब? ससुर कुल भीज जाए गेहुआ। तो भीज जाए तो फल खाब तब। अरे पगलेट, एकदम पगलेट ही है। चला हम मोर्रा उठाओ, चला खेते में। दुल्हनिया, ए बिट्टी, चली आवत जा। का हुआ बुढ़ऊ? उठाओ मोर्रा उठाओ। चल हाँ, खेते में चला के बात आई है। हाँ, सबेर पकड़ पकड़ नाधे रही हैं। अरे भौजी, का भा, केस बाबू चिल्लात है, इतना कान खाए ले गया है? अरे तोहका से कुछ चिंता बाटे है का रे हे? हाँ? तोहका बे सबेर लागा बाटे है? 9 बज के बा, 10 बज के बाटे, तोहका सबेर लाग बा? तो कहाँ चली? रस्सी पकड़, कहाँ लेके चलता है? चला खेते में चले बाटे है, ओका बोझ बांधे बाटे है। बाबू हे, इतना घाम आइगा, हम जाब ना, बताए देते ही बात साफ। भौजी देखत हो, हमका सोवे ना देतन, फालतू परेशान के हैं। उहे कहत हई, सबेरे से पकड़ पकड़ नाधे हैं, घमौ में लिया के चली हुई, करिया कह देई हमका। ये देखा हे बाबू, आज हमार पढ़ाई है, हम जाते पढ़े, ठीक है? का रे हे पगली, आज तो तोर पढ़ाई धगान बाटे है, हाँ? आज छुट्टी है, है। एतवार है यार। और का, तोहका से का? चल हे, हमसे कबोधन जिन कर, चल खेते में। जानता बाबू, हम सिर्फ खाए के सोउब और रात में जानता मैच देखब और दिन में सोउब। मार खेत देब ससुर तोहका। का रे हे, हे। का हुआ है? तोहका जब पता खेते में जाए बाटे, का लाली लिपस्टिक लगा, कहाँ चमका गया तही तै? हाँ तो बुढ़ऊ, ये कुल देखा लाली लिपस्टिक, काऊ के काऊ करे बा, काऊ ना के बा। सबेरे से मेकअप करा, कामे धंधा नहीं खेल बा। चल खेते में तो हाँ। चल। हम ना जाऊँ, जाते घरे में। चली चलन हाथ हे, बसेड़ के धक ना सही जाबो। चल। बाबू आवा, तू इनको बांध के उठाउब। चला ससुर, बतावत है तोहका हम, चल। आओ बाबू। का रे हे, हे ससुरवा, हे, हे। का बाबू? अरे पगलेटाऊ ससुर, हम सबेरे इतना मेहनत से बनाए ही, तू छीटे जात है बउअत के का? हम बाबू देखे ना आए। देखत ना या ससुर, मूड़े धइले आ, काने धर। रुको बाबू, आवा। अरे हे ससुर, रुको, अरे हे ससुर बा, हे, हे। उठाल कहाँ ते बे, मारे लगा सही हो जाबा तू। बिट्टी ते पकड़, ले। ना भैया, हमें गंदा लग भौजी, तू पकड़ा। हम ना पकड़ब, तू लेके चला। बाबू, तू अच्छा ले चला। लावा ससुर, कौने काम एक नाई बाटा तू। बाबू, बाबू ला तू। खाली खा लड़ाइए में सोवा। बाबू, चला, बाबू, ले चला, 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 चला। बाबू। चल, आगे चल तो, हाँ। चल, आगे चल। आ बाबू, बाबू आवा। आवा। बाबू आवा, जानते हैं, तू टेंशन जिन ला, 10 मिनट के अंदर ना सारा बोझ ढोई दे, बस तू एकदम निश्चिंत रहा, ठीक बा? चलो उठावा, उठावा। अरे हे, हे, हे पगला हे। अब का बा, उठाओ तो ना ये। अरे बैल बुद्धि ससुर, जब कभौ खेते बारी आओ तब पता चले कौन अपन खेत है, कौन दूसरे का है। का बा बाबू, अपन खेत ना हो का ई? अपन खेत आगे वाला है चोराऊ। एकदम बैल बुद्धि यहाँ ससुर, तो हौ दिन भर रात भर हुए मैच देखबा, आईपीएल देखा था ससुर। ए, का भात बाबू लेके चली ही ना, सैराई जाए गेहुआ और भुसवा। अरे पगलेट तो हौ बैठाई रहू है। बाबू जानते भौजी सही कह रहे हैं, हाँ। चार पांच बोने चोराई लेवा जाए। अरे हे भैया छोड़ा जाए दा, बाबू हो चाहे जेकर खेत होए उठा के ले चला अपने घरे बस ना। अरे ससुर चोरी करबा अब, हाँ? चोरी करबा तू? बाबू बात सुन हमार, गाँव में जानता कौन सिस्टम चलत बा? हाँ। जानता तोहार मनई यही ने, जौन गाँव के है ना, ओकर दवाई देइहैं, कटवाई देइहैं, बनवाई देइहैं, कुल चीज कइ देइहैं, जानते हैं। ओकरे बाद दाना ले लेइहैं, भूसा तोहरे घरे पहुँचाई देइहैं। अरे हे पगला ससुर, ये सिस्टम ना होई ससुर, तोहरे हियाँ दाना देइहैं, भूसा अपना लेत हैं रे, सहाय है। तू है जवन सिस्टम हो जानता, करा देता ठीक रहा। हाँ। अपने से कौनो मेहनत नहीं परत, उन्होंने कुल दवाई कटाई कुल कई के चिकन में अपना दाना मिल जात। छोटकऊ सही कहत है। ससुर बिलवाए दे जब तू सब भैंसिए का खाएंगे रे, आज भूसा नहीं देबा। अब अच्छा चला तब। चल खेते में। कोढ़ी कतौ सहूर ना है कौनो चीज के। अब जा। बिट्टी रे। हाँ भैया। तो एक काम कर जा ना, घरे जा, कुर्सी ले आई और एक बाल्टी पानी और जाते बाबू, एक दे पैसा, चौराहा पर से ले आए 1 किलो छेना। छेना ससुर, भाई तोका इमरती मंगा देबे, खाई लेबा। चौराहे बांधे ना, पियासा होई गए। तो पानी वानी ना पिए, बताओ तो पियास ना लागे? पियास ना लागे। ठीक बाटे, हे जा, जा फट जा, फट साउत जा। हेलीकॉप्टर ना है, चली जाब, ऐसे चली आउब। 2 मिनट ज्यादा ना लागे के चाही तोका, 1 मिनट जाए में, 1 मिनट आवे में। ठीक बाटे। हाँ, जल्दी आओ। देखा था कितना तेज घाम बाबा, वहाँ चलते मन पियासा हो जाब। हे बाबू, हमरे गरमत बाटे, बताई देते हैं। चला खेते में, वहाँ सारी गर्मी उतार दे तोहार, चल। बाबू जानता है, भौजी गरमत में ना, तू बेना होकर। हाँ। पगलेटाऊ ससुर, बकवास जिन कर, चल खेते में। अब। जमाई दे। अब भाई मारब, घाम हमरे लागत है, चल। छाता होता ना ले जावे के। अब। बढ़िया हो। बाबू, ये अपन खेत है? हाँ, ये खेत है अपन कुल। अपन खेत ये है? हाँ। अच्छा, रुको रच के। रुको, फोटो ले ले। एक फोटो। दुई फोटो। करे हे, हे, हाँ। ई का करत है तैं? अरे, जैसे अपन खेत है ना बाबू, हाँ। भुला जाइत हम, फोटो अगर लेहे रहब, कब हम भुला भुला खेते में आउब तो निकाल के देख लेब, जान जाब अपन ये खेत है। अरे तो पगलू, जब दूसर फसल बो उठे, कैसे चिन्हबे अपन खेत है ये? तो फिर फोटो ले लेब। पगलेटा, ये फोटो ले ये ससुर, मेड़े से चिन्हाना लगा जात है, खेत कवन है है। कहते बाबू, ये खेतवा बना, एक बोर्ड लगा दे तो पूरा तोहार नाम लिख देत। अरे बैल बुद्धि, इतना तहार दिमाग नाहीं काम करत, पकड़ेगा। हम कहाँ जान पाए कैसे बोझ बांध जात है? भौजी, तू बतावा कैसे बांध जात है? तोहरा सहूर नहीं ने। पकड़ा। हमरे सहूर तो खेते में ना आई थे हम। पकड़ा ससुर, तोहका खाली खाए के और सोवे के सहूर बा। बस बाबू, हमरे ये दू सहूरे भी जानता है। हाँ। खाब और जानता है, सोब और मैच देखब। चल अच्छा, धर पे। हे भौजी, रखा है। रखा जा, रखा है। अरे राम। ले भाई, पकड़ा, पकड़ा। अरे, अरे, बस, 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 हटा, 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 कुर्सी आई, हटा, हटा। बाबू जानता है, थक गई, अब हम आराम करब। अरे ससुर, तू थक गया? अबे एक बोझ बनाया ना, थक गया तो। अरे, तो खड़ा रहा कम से। अरे हे बाबू, कब से तुझे आई है भाई, एक बोझ ना बांध पाया। अरे भगवान, कैसे बाबू हा तू? रुका, पियासा हो गई, पहले पानी पी ले। तुसे बान्हत जा, हम पानी सानी पी के एकदम टंच बाटी, हाँ? हाँ, धर। अरे ससुर, हे, हे, अबे घर से खाए पी के आए तो फिर पियासा हो गया? हाँ बाबू। जा, दलेद्दा तो हूँ ना, का बताई बाबू तो। जानता है, तुसे बान्हत जा सबके भौजी तू, सब बान्हा, हम बैठ के देखब, और हम पानी वानी पिए। बाबू हे, छेनवा नहीं मंगाया, छेनवा। हम कहा थे हमार मुड़वा जिन खसकाव, जिन मुड़वा खसकाव कहते राम ना बेद है तोहार। बाबू जानता, अपने बजरिया में जौन फेमस बड़का रसगुल्ला अगर मंगा देता ना, मजा आ जात। कहा तही बच्चा भाई ना, कुर्सी ढकेल देबे, सही होई जाबा। मार छेना खा ले, इनकर मुँह नहीं बैठे, ए भाई, छेना मंगा देते ना, बहुत ठीक रहा। पकड़, अच्छे का बनवाओ अब। अरे बाबू, हाँ? जौन अपने बजरिया में बनारसी हलवाई ना आई है ना, हाँ। उनके यहाँ ना आइटम बम मिलत है, आइटम बम मंगा देता है। ला। हम कहा तही हमार घमवा मुड़ो जिन खसकाव कहा तही है। हे, बनवा, बनवा। तू ससुर आई है, देखा ही है, कानून, कानून करत हमसे ऐसे। बाबू, तार मुड़वा अगर खसक जाए ना, मिस्त्री बोला के बनवाए दे। अरे। बाबू गिरे, पकड़, अच्छा, पकड़, हला। कहाँ खोसी है तो बाबू? मुड़वा फबरे खोस दा। निहुरा। अरे पगलेट, कताऊ के काऊ बताई तो होका सही काम। हे छोटका, हमरे बहुत तेज चक्कर आवत बा। तो काऊ कर तार मुड़ दबाई? अब गिरी वाली यही, हम गिरू जा। नाटक ना करा फालतू। जवन बाटी आजकल मेहरारू ने, जब उनका काम पड़े ना, कहीं हम बीमार है, चक्कर आवत, भेड़ आवत बा, नैहरे जाब, चला। बाबू, इनका काम करें। अरे, हे, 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 चल पकड़, पकड़, पकड़ा। चक्कर आवत बाटे, पकड़। हम बैठे आए। सही में चक्कर आवत है। बैठा ससुर, बैठा ही आई है ने, कोढ़ियाऊ। भाई, मजा आवत बैठे में। तुसे देखा, एक साल बान्हत जा, ओका हम देखब, देख देख ना सीखब। रुका, वीडियो बना ले। तुसे जैसे जैसे बान्हबा ना, रुका, रुक जा। बाबू बान्हा। अरे पगलेट ससुर, वीडियो आई है। ए, बाबू, हाँ, उठा के रखा, रखा। भाई, ये सेल्फी ला, सेल्फी इधर ला। सेल्फी ना, वीडियो बनवत ही, ऐसे देखे रहा, जैसे जैसे तुसे करबा, ऐसे अगले साल हमहू करब। काम करे कि ना, सेल्फी लेता है। हे बाबू, कुल केतना टहरत बाटे, हम डरात है। कान खोल के सुन लेता ही है। ससुर, तोहका ना घरे रहे के नाहीं बाटे, तोहका शहर जाए के बाटे है। चला जाए शहर। शहर जाब हम? हाँ। तब तो और मजा आए शहर जाब तो। मजा ना जाओ, कमाया। कमाब ना जाए सोउब। हाँ। तो आओ ससुर तोहका हम। देखा, हम वीडियो बाबू बना ले है, जानता है? तुसे जैसे जैसे करबे एक साल, अगले साल उसे हम करब। अरे रे पगलेट, आई है इहाँ घूमे। अरे बाबू, छाहा होई के, जल्दी जल्दी काम कर ले जा। चल, बनवाओ। ए, बनाओ, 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 बनाओ। बनवाबू? तू बनवावा। हाँ, तू बनवावा। ए, बनवाओ। भाई, हमार हाथ पिराता है। बाबू, तू अकेले बान्हा। हाँ बाबू, बान्हा। तो सब ससुर आई है, देखे ही है कलाकारी करे हाथ के। हाँ, अकेले बान्हा तू। बाबू, मेहनत ना लागत तो झूठा यार राम को लावत है। चल। बस। होई गया ना? अब का है बाबू? चला घर। का ससुर, रहत बान्हइ के, जानता है? हाँ। चल, हाँ, बोझ बाटे ढो पहले, एकर रहत बान्हा जाए। आवा, अच्छा तब। चल। आवा। ए, पानी ले चली? रहा नहीं। अबे, चल पकड़, पकड़ ले, ये धर, घरे जाई क्या? तू हर जाए। बाबू, इतना वजन बोझो कैसे ले जाब हम सभे? तो आओ, उठवाओ बे मूड़े पे, पकड़। चली? हाँ। बाबू जानते हैं? हाँ। अब भाई 10 मिनट में ना पूरा खेते के बोझ ढोई देब। चल ठीक बाटे, ये देखत है। तुरंत जा, दौड़ के आओ तुरंत। हाँ, हाँ, जा। ठीक बा? जल्दी, जल्दी। एकदम आन्ही अस ढोब। ठीक, जल्दी, जल्दी ढो। चला। पकड़। बाबू, ला बाबू, अपने मूड़े पे ला। अरे पागल, तू ले जाबा खाम। तू? अब भाई मारो ससुर, हम कहाँ ढोई पाओ बुढ़ापा? चला ठीक बा। जा लेके। जा जल्दी, धई का भैया? धई का जल्दी से। बाबू, बल्कि बिल ना तो जौन गिरी बे। तू सब लखा जिन, तो हमसे चला आएगा, बोझ पकड़ावा। बाबू, तू झूठे परेशान रहत, मनाई कैले होतन तब आऊ। हाँ बाबू। तू सब मनाई नहीं हो, तू सब शैतान हाथ गया है। हाँ, घामे में ई चुरवा मछरियन के नहीं भूजा। चल पकड़, ले जा मूड़े पे। ना ले जाब। ए, वो आ गए। आ गए? हाँ बाबू। बड़ा जल्दी आ गए। तो अब भाई 10 मिनट में ना पूरा खेते बोझ ढो देब अकेले ही। अरे भैया, तू बहुत निकाल ले जा, जल्दी चल, चल। जय बजरंग बली। हाँ। उठावा। उठा रहा। तैयार है, फिर आओ तो तुरंत ही। अरे, जा। जा भैया, जल्दी, जल्दी आवा। देखता है भैया कितना नहीं काम बुढ़ऊ। अब भाई मारे लागब तो ओकर से तोन्ने का बोझ ले जाती ना आई है। हम ना हमार करिया प्रियत बाबू, हम ना ढोई पाओ। हमारे अरे बाबू, हमार मुड़ुई टूट जाए। तो सब खाए भी ना, खाली खाए खाए सोवत जा। चल पकड़। हम ना पकड़ब। अरे भाई, बस बाबू, तुरंत उठावा। भैया आ गए। अरे ससुरवा, कहाँ ले जाके धरत बाटे, इतना जल्दी आ जाता? अपने घरे, अपने दुआरे रखत ही। हैं? हाँ, तुरंत उठाओ, तुरंत। चल पकड़। उठाओ। या, अब तो तैयार है, तुरंत फिर आओ। हाँ, ठीक बा, जा। अब। देखता? ए फौजी, तू जिन में ना, बाबा, भैया बिल नहीं, धई दे तू। धई, ओके, धई दे, धई दे। हाँ। अरे राम, तोहका सा एकदम मार के खेत दे आए हाथ गया, यहाँ पाला चूमे आए हाथ गए नहीं, कामे धंधा के ना आए कौनो। चला बाबू घरे। हाँ बाबू, चला घरे। के तू बाबू, एकदम कुकुरन के नहीं, ऐसा हाफता है। या ससुरवा। का भाई, दोपहरियो में काहे परेशान होता तू? यार, बोझ ढोते और का करता ही? चला यार, खेल खेल जाए, जानता, आँख मुने वाला है। चला, अच्छा, चला, चला। आवा, आवा जल्दी से। चला, चल जाए। पगला कहाँ रह गया भाई, कावत नान देखा, दुई दाई गजब बड़ा जल्दी आ गया है। कहाँ रह गई, चली देखी तो। लागत घरे चला गए, सोवत होई बाबू। चल देखी तो। हाँ। अरे ससुरवा, यहाँ फेंक के बाटे है, तब कहीं हमके जहाज भा बाटे है। ससुर ही खेतन से उठाए दरिये सड़की फेंके बाटे ने। ए बाबू, ये अपन दुअरवा है क्या? दुआर है पगलो, ही है सड़की फेंके हैं। ससुरवा कहाँ चला गई? चला देखा गउवा में तो नहीं है। चला देखिए ससुर, बताए थे इनका हम पगलेटाऊ के। बाई गया है ना एकदम। जानता है? हाँ। ले नौछी पकड़ा का तू। ई तू हमारे आँखी में बान्हो, ठीक है? हाँ। और ये लम तोरे आँखी में बान्हब। ओकर बाद तब मारा जाए खूब। ई यार खेल बढ़िया जानते हैं, खूब मजा आए। हाँ, खूब मजा उबे कर, बान्हा चला। हाँ। हाँ। देखा बेईमानी जिन किए, ठीक बा? हाँ, बेईमानी ना कर, तू जिन करा, ठीक है? हम बेईमानी ना कर, बिल्कुल यार, हम बेईमान थोड़ी है। अरे यार, ढीले बान्हा थोड़ा। हाँ, ढील बा। हाँ। बताओ, के उंगरी है? बा, तीन ठवर। चला, तब ठीक दिखात नहीं ना। हाँ। चला, ला, तोरे बान्ही। हमरे बान्हो, हम तोहरे बान्हब यार। हाँ, ठीक बान्हा। कहाँ है? ये बाटे पीछे। हाँ, रुका रहा है। बान्हा, देख ले, खोल पहले। हाँ। बान्हा। रुका रहा है। हाँ। दिखा रहा है? नहीं। बताया कितना कस करे क्या है? आराम से। हाँ, बताया, सही बे? बस, बस, बस। रुका रहा है। हाँ। चला घूमे पहले। बेईमानी जिन की, अपन चढ़ा ली है। हाँ, चढ़ाए ही। चला ठीक, घूम ले। हाँ, चला मारा। मारी? हाँ। कहाँ गया यार, बोलत रहा? बोलत है। राजू, तू कहाँ है? बोलत है। अरे यार, तू हमारी मार तकिए खोले है का तू? बोलत है। ए, ए, बोलत है। ए, ए। का बाबू? का यहाँ होता है यहाँ? बाबू, खेल खेलते ही। ससुर खेल खेलत बाटा है और गेहूं हुआ सड़की फेंका यहाँ है। बाबू जानता हमार गलती ना, हमका नहीं बहका के लिए आए हैं। करे, कौन है तैं यहाँ? बाबू, तू खेलबा का? ससुर, तोका गेहूं ना काटे के बाटे, बांधे के बाटे, यहाँ खेलत आई है। हम अपन गेहूं काट ले ही। लड़के हमारे बिगाड़े हैं, भाग यहाँ से, भाग जा। कहाँ जाए? जा, जा, फिर आओ, जा। चल ठीक है भाई, आओ ना। हाँ, जा, जा, जा। हाँ। अब आए, अब ससुर ना काट ना तोका हम। ए भाई, ये जब जाए लगा, हम लिए चल, हम खेलब ना। हाँ। हाँ। आए खेलवाब तोका, ए, करे, हाँ। करे तोका ससुर हम काहे घरे धरे के बोझो का सड़की धरे के आए हैं? बाबू, वहीं दरिये धई दे, जल्दी जल्दी ढोए के मारी। ससुर, तब हम कहे कि इतना जल्दी आवत बाटे, जहाज भा बाटे ही है। और बाबू, हमका खेलउ जाए के रहा, जानता है, फिर हमका मैचो देखे के है। मैच देखबा, खेले ही तबाह हा ससुर, कामे धंधा के चेत नाहीं बाटे तोहईं। हमसे कब से लखत आई, वही खेते में बैठ के अपना आई के खेलत आ ढुक्कुर। तो का भा, लड़किया ही खेली ने? हाँ, लड़किया। लड़किया है ससुर, बियाह भो तो चार ठे लड़किया भो तोरे, लड़किया ना गए ना ओए। हाँ, तो बियाह कराए तो देख ले, चार ठो होते, पाँच ठो होते हैं। तो हाँ, बियाह ससुर होबे नहीं करे, चल घरे, चला बताई तो कहाँ। अब। मियाँ ये है ना।